हुआ अपहरण भूप का, पूरी जनता मौन, कोहरा थानेदार है, रपट लिखेगा कौन? ए सर्दी तू इतना मत इतरा, हिम्मत है तो जून में आ। भैया बहिनी लोग, अपने भारत देश में ज्ञान बांटे वाली महान पांच यूनिवर्सिटी के नाम बतावत ही। पहिला पान के गोमती, दूसरा नाई के दुकान, तीसरा दारू पिया हुआ इंसान, चौथा ट्रेन का जनरल डिब्बा, पांचवा व्हाट्सएप फेसबुक। भैया हो, जब से व्हाट्सएप फेसबुक आई बा, इतना ज्ञानी फरात हैं, उतराई आई हैं, मानो ये हिमालय से जौन ज्ञानी रहन, तपस्वी रहन, सब यहीं बाहर आए पड़ा है। का है कल्लू, हियाँ कस बैठा है? आ का ज्ञान बांटत हा लोगन के? कुछ नहीं बड़के पप्पा, आज हम सोचे कुछ ज्ञान ध्यान की बातें कह दी, बहुत होइ गया कॉमेडी। का बनावत हा हियाँ? घरवा से निकाल दिया है का तोका? आ घरवा हम रहबे कहाँ करे थी? सहिए कहे तई। और सुनाओ। ले सुना बड़के पप्पा, ले सुना। जौने हिसाब से 20-25 साल के लड़कन के बाल सफेद हो जात बा, वह हिसाब से बियाहे के कार्ड में इहो लिखा जाई कि हल्दी से पहिले हेयर डाई का कार्यक्रम शाम 7 बजे है। बतिया तो सहिए कहत है तई, सब ज्ञान तई पावत है कहाँ से? व्हाट्सएप और फेसबुक से। मतलब कि व्हाट्सएप फेसबुक चलाए से ज्ञान मिलत है? तू का सोचत है कि तनख्वाह मिली? पहिले के जमाना में हम लोग साधु संत, बूढ़ पुरनिया के लगे बैठा करी तो ज्ञान मिलत रहन। आजकल फेसबुक व्हाट्सएप चलउबे से ज्ञान मिली। आज तोहका हम व्हाट्सएप फेसबुक के ज्ञान बताई थी। बताओ, बताओ। ना जाने कौन कौन सी विटामिन है मोबाइल में, एक दिन यूज नहीं करो तो सारा दिन कमजोरी सी महसूस होती है। वाह वाह, वाह वाह। ए, हम कौनो चुटकुल्ला नहीं सुनाए, सही बात बताए है। बड़के पप्पा, लापरवाही के हद होइ जात है यार। अब हम का कीन है? तू नहीं, देश के वैज्ञानिक लोग। अभी तोर कौन नया कारनामा है कि देश के वैज्ञानिक के ऊपर आपन भाड़ा फोरत है? मैं पूरी बतिया भड़का जात है। वैज्ञानिक लोग दूध के पाउडर बनाए दिहन, कॉफी का पाउडर बनाए दिहन, सूप के पाउडर बनाए दिहन, रसना के पाउडर बनाए दिहन, मेहंदी के पाउडर बनाए दिहन, मगर दारू के पाउडर अबे तक नहीं बनाए पाएन। हद होत हो लापरवाही के। एकदम बोकई रहे का? दारू से तोसे का मतलब? दारू खराब चीज ना होए। दारू हमरे देश के अर्थव्यवस्था है और हम अर्थव्यवस्था के मजबूत करे बरे लगा है। मतलब कि अगर दारू के पाउडर बन जात है तो बोतल शीशी के झंझट खतम होइ जात। बस पैकेट ले रहते हैं, पानी लेते हैं, घोर के पी जाते हैं मनई। त ऐसे घूम घूम चुटकुल्ले ही सुनउबे, दूसरे के ज्ञान ही बंटबे, कुछ कामो धाम करबे? अरे कौनो काम धाम कैले, रोज तई बिजनेस ही बदलत रहते, कौनो नौकरी ओकरी कैले। का करी, कहूँ नौकरिये नहीं मिलत बा, दो चार जगह फार्म भरे रहे, मिलबे नहीं बा। पढ़ाई लिखाई करबे न करबे, फार्म भरे से का होई? पहले पढ़ लिख ले। फूलपुर फर्टिलाइजरवा में सिट डाउन के काम चालू होए वाला बा यही मार्चवा में, वहीं जा काम कर। हमसे प्राइवेट नौकरी होई ना। तब का करबे? हम सरकारी नौकरी करब। अरे आजकल सरकारी नौकरी में कौनो फायदा बा नाहीं। बहुत फायदा बा, कहा त गिनाई देई। गिनाओ। बड़के पापा, सरकारी नौकरी के एक नाही सात फायदा हम बताउब, ध्यान से सुना। सुनाओ, सुनाओ। पहिला फायदा, बने रहो पगला, काम करेगा अगला। दूसर का? दूसर का है, बने रहो कूल, सैलरी मिलेगी फुल। अच्छा, अच्छा। तीसर का? जिसने ली टेंशन, उसकी वाइफ लेगी पेंशन। मतलब? मतलब यह है कि सरकारी नौकरी में जे टेंशन लेके हउआए के काम करी, उ जल्दी प्यारा होइ जाई भगवान के, और ओकर मेहरारू जिंदगी भर पेंशन ले। चल चौथा बोल। काम से डरो नहीं और काम को करो नहीं। पाँचवा? पाँचवा है, काम करो या ना करो, काम की फिक्र जरूर करो। ई त तोसे बहुत बढ़िया होई, कहते काम कम करत बकैची ज्यादा करत है, तोका त मेठ मुंशी सुपरवाइजर होई चाही। चल छठवा बताओ। छठवा है, फिक्र करो या ना करो, फिक्र करो जिक्र अपने साहब से जरूर करो। ई समझ में त नाही आए। मतलब यह है कि कौनो काम मत करा और काम के चिंता बड़े साहब के सामने जरूर करा कि काम करे के बा, काम करे के बा। ई चालबाजी त तोरे अंदर कूट कूट के भरा बा बचपने से। चल सातवाँ बताओ। सातवाँ सबसे इम्पोर्टेंट, मजेदार, जो काम करे उसे उंगली करो और जो काम न करे उसकी चुगली करो। ई काम में त तई माहिर है, महारत हासिल बा तोरे में। जे काम करत रहा है ओकरे काम में बाधा डालत है, और जे ना करे ओकर चुगली करत है। जान गया ना कि ई सब हमरे अंदर गुण बा, हम सरकारी नौकरी कर सके थे। लेकिन पढ़ो लिखा तो होए चाहे। और कुछ सुनाओ। अरे बैठा, आज ही बहुत कुछ सुनाउब। तोहरे लिए जरूरी बात हम बतावत है कल्लू, ध्यान से सुना। सुनावा, सुन ले, करी चाहे ना करी। आजकल कौनो तोहरे दुआरे नात बात रिश्तेदार आइ जाए तो ओकर पैर छुए सम्मान की बात नहीं है। आपन मोबाइल साइड में रख के ओकरे साथे बैठा 2 मिनट, यह बहुत बड़ा सम्मान है ओकर। उनकर मोबाइलवा लेके चार्जिंग में लगाए दी तो? तोहका आशीर्वाद देही, जात जात 500 रुपया अलग से देही। तब हम इन्वर्टर खरीद लेई। काहे? मान ला लाइन ना रहे, कटी रहे तौ? तै तो यार हर चीजी के धंधा बनाए लेते। आज तै हमसे बकैचिन करबे का? आज हमार मूड कुछ अलग ही बा, कुछ सुनाई तोहका। सुनाओ सुनाओ, बहुत सुन लिया, आज और सुनाओ। बड़के पापा, ए ठंडी में तो बहुत दिक्कत बाटे। दिक्कत है ये बे बेटवा। दिक्कत सबसे बड़ी ई बा कि दिसंबर नहाए नहीं देत रहन और ई जालिम जनवरी धोवे नहीं देत बा। काव? अरे मुंह के बात कहते, मुंह धोवे में दिक्कत होता है और का, तू का समझे? हम तो कुछ और ही सोचे। सही सोचे। बड़के पापा, इतनी विकराल ठंडी पड़त बा, केहू अगर हाय बोल देत है तो चाय सुनात है। काने में खूंट होई, ओकर निकरवाई ले। का या कल्लू बेटवा, हियाँ कस बैठा? प्रोग्राम करे सोचत ही। हियाँ पिकनिक उकनिक मनावा रहन का? बहुत दिन को होई गई चूल्हा चौकी। बड़के पापा, एक बात पूछी? हाँ, पूछ। यह कलयुग में सच के बोलत है? जे कसम खात है। गलत, जे दारू पियत है। एकदम सच बात, दारू पिया हुआ इंसान झूठ नहीं बोलत कबहूँ, सच बोलत है। ऐसन बात है तो तोहरे हिसाब से लोगन के दारू पियावा जाए कोर्ट में गवाही दे बरे, गीता पे हाथ काहे रखवाए के कसम खवावत है? बरसों पुरानी रस्म है जिसको बदला नहीं जा सकता। ये के बोलत? दंगल फिल्म में राजकुमार से बोले रहन ना जज। आज व्हाट्सएप वाला ज्ञान हियाँ देबे हमका। वही चलते बा जमाने में। बड़के पापा, जाना? का? यह कि कल हम सोचे संझवा की कि आज हम जल्दी सोइ जाबे। सोइ गए? नहीं, यही सोचत सोचत रतिया के 1 बज गया। कहीं हमें पगलवा लेबे, हम जात ही। अरे, कहाँ जात है? घरवा बैठा बैठा बोर होत रहे, हम सोचा चली खेतवा और घूमी आई, तौन हियाँ आए तो तोर प्रवचन सुने लागे। बड़के पप्पा, अगर आपका टाइम पास नहीं हो रहा है तो एक नींबू लाइए बाजार से, उसको दो टुकड़े कीजिए, दोनों में सिंदूर लगाइए, पांच पांच लौंग लीजिए और मोहल्ले के किसी भी शक्की आदमी के दरवाजे पर रख दीजिए। फिर सुबह से शाम तक आपका मनोरंजन और टाइम पास दोनों होता रहेगा। मतलब तै झगड़ा लड़वावे वाला ज्ञान देत है, हाँ? बनवारी भैया, एकरे लगे रहबा ना तो इहे सब बकवास करी। चला कहूँ चली। आ कलुआ, तै ई बताओ, तै बार बार फेल काहे होइ जाते, पढ़ते लिखते काहे नाही बराबर? का करी बड़के पापा, तीन बार फेल होए के बाद हमका पता चला, समबाहु और विषमबाहु राक्षस के नाम नहीं, त्रिभुज कोण के नाम है। यही बरे कहत रही थी कि गांव के पंचायत के चिंता छोड़ के पढ़ाई लिखाई पे ध्यान दे। काहे ना गांव के चिंता करी, हमरे बिना गांव सूना सूना रहत है। सूना सूना होइ जाए चली, लेकिन तै आपन भविष्य के चिंता कर। हम सुना परसों तोर माई तोका जबरदस्ती नहवाए दे रही है, पुलिस आइ गई रही। का करी, नहाए के डर के मारा सांसें खींच ले रहे। कल पेपरवा में देखे ना का लिखा रहन? का लिखा रहन? कि रोज नहाने से लोग की थकान मिट जाती है और गोरा हो जाते हैं। ऐसन अफवाह के फैलावत बा चूतिया? तोका ये अफवाह लागत बा? अफवाह तो हइये बा, ठंडी में मारे के जुगाड़ बा और का।